का करी, हमार पेट ना भरते, सब्जियाँ छोट छोट था, जो हम अपन बड़ी थारी लेके आए यही बरे। तो हम जहाँ जाई थी, अपन टाठी ले रही थी, अपन खाए पिए सब ले रही थी। का करी, पेटवे ना भरते हमार एक बार खाए से। ई बरे अपन सब वही खा के ही। अभी अगवा सेब संतरा खाए के आवत ही, अब लाई चना गुड़ खात ही, अबे चलते घरा खानवा खाब अपने। चली खाई, अब पानी पियास लागत है। का करी, इतनी बड़ी टाठी है, पूरा भर के लाई ले रहे, खतम होइ गई, तनिक बची है, पेटवा नाई भरा हमार, का बताई। अरे आवत जाबू, सब जनी घुसर गयो कनौठी में का? देखो बुआ आवत यहाँ खूब खाए लेंगे सुनू, ए बरे निकलते ना आया। यही बरे हम आइत ना जल्दी, हमारे पेट के उखियाँ भरत ना, यही बरे हम आइत ना, घुसर गया सब जनी निकल ना पावत गया। अरे तू आ जाऊ। अरे कौनो अजुग्गा देखू का हमका आज? हम ना जानते तू आई टाठी उठी ले है यहाँ। का करी, हमार पेट ना भरता, पूरा बाजार में एक टाठी भरवाए रहे हैं। खात खात चली आए, तनी कितना बचा बा। अरे भैया, पूरा रास्ता इसे तो खात चली आऊ हूँ। का करी, पेटवा ना भरता हमार। अरे तोहार पेट आटा कि ओथा का कोट होइ गई है। का करी अब? अच्छा, तू का बनाया? लाओ दे, टाठी भर के दे दे, खाए ओली। अब हम आप तो ये बनाओ तो नोतिया खाए क्या? तू सब नियस कर, तू हमार सेवा का करबू, जिस तरह हम हड़काए लेत हूँ? का हड़काए ले, वो कहती खात पियत तिहा घान तो वहाँ का खाबू अब? एक भेल, तीन भेल, चार गुड़ ले आओ, 1 किलो गुड़ ले रहो, 1 किलो लाई ले रहो भाई। खाए आ कहती अब हम घानी ना, ये पानी नहीं मंगाई पीबू। रहा, ये हम पानी पी के आए हैं। तो खाना खाबू? कहाँ गए उ? खाना बनवत यहाँ चूल्हा में। चला बनावे जा। का खाबू बताए दे, अब उहे बनवाए दे। का तोरे ये सब्जी, रोटी, दाल, इहे बनोबू और का बनोबू तू? आए और का खाबू भैया? राय दे, अपन खाए पिए सब लेके आए हैं। झोला में रखी, भूख लागे तो ले ले कोनो चीज खाए को तो। अच्छा। ये आ जौन कुछ लेके आवत हैं, मनई लड़किया पढ़ के देत हैं, तो तू तो अपने सब खाए डावत ही है। ऐसे लड़के कहते हैं, "बुआ आई गइन, बुआ आई गइन", बुआ अपने बकर बकर सब खाए ली। हमका आटे तब लड़के के देब, कैसे न भाई, हमका अटते नहीं है, बतावत क्या? आए भाई, ये कोनो काम तो करे का है? काहे का? जा कैला, हम चलते यहीं बैठ के चबाई ले लइया। चबाई ले। जाई पठाई दी अपने पतोहिया का गोड़ नहीं। मीन they. नहीं रहे जा, हम गोड़ लग खुदे जावे। अच्छा। चबा ली जाई, देखी कहाँ चलो खाना बना दिया है। तो दाल चावल बन गया। अब सब्जी तो सोचती का बनाई सब्जी रात। लावा का बनाए यार, ढेरवार बनाए, थोड़ा बनाए। अरे आई के पुआ का, कब आऊ हो? अबे तो बहुते बाटे। पूछे तोरे अम्मा से कहीं चलू हम बा। तै ठीक से बैठ जा। ले। अब ऐसा लागत कि भंडारा लगा है, वैसे बैठी जाऊ। का बनाए यहाँ? मैं दाल चावल बनाए, रोटी जात रहे बनावे। दाल चावल बनाए है? आई थलिया कैसे लीनी इतनी बड़ी बुआ? का करी, हमार पेट ना भरते, सब्जियाँ छोट छोट है, जो हम अपन बड़ी थाली लेके आए हैं यही बरे। अच्छा, ये थाली मतलब कि सबके पेट ना भरते ना छोट छोट थाली में। यही बरे हम बड़ी के लेके आई अपने बरे। मतलब पहले ना अपन जुगाड़ कई किया तू जिकरे खिए चलत हूँ। का करी? आई है इतना खाना बनाए है? हाँ, और का, इतने में तो हमारा पूरा गाँव खाई ले। इतने में तो हम अकेले ना खाए पाई, कम बाटे हमका। इतना खात हूँ? और का? तो हम का बोली, हमको बतायो नहीं रहो कि तू आवत है। ई तो हमरे अकेल खातिर बना बाटे। अब तनी तनी खाई ल्या। तनी हमार होबे नहीं करते तो खाऊ ही में। तनी के हमका कुछ ना होते। बाजार भर से लाई बात आवत, एक थाली भर पेट ना भरा, खाई जाए सब। अब एक आध तनिक बनाए नहीं है हम। अम्मा बुलावत नहीं का तो बा? अच्छा, एक काम करता ही ना। हाँ। हम एकर लेके जात ही, हम खात ही। तू आपन दूसर बना ले, लेके आओ। हे भगवान रे, अइसन भुक्खड़ तो हम जिंदगी में ना देख रहे। बतावल ले, एक पतीला और दाल चावल लेके चली गईन। अब हम अउ ना बनाउब खाना। अम्मा कह देब जौन एक जनी बोलाए या, उन्हीं सब खाना उना खाए गईन, अपन जा देखा।